नमस्कार, जय सिया राम। आप लोगों को मैं ये बताने जा रहा हूँ कि आप लोगों के आशीर्वाद से, हमारे क्षेत्रवासियों, नगरवासियों, जनपदवासियों, विश्ववासियों के आशीर्वाद से हमरे ये फेसबुक टीम मा भैया एक नई साइकिल का आगमन होइगा है। या काका हमरे साइकिल लाई लेनी, अब हमहू काका यही साइकिल से चलबे। यही चला जाए दोनों जने। और आप लोग के प्रेम आया, साइकिल लिहन है, काल बिक्की लिया, परऊ गाड़ी मोटरसाइकिल लिया, ओकरे बाद में बुलेट लिया, फिर बैटरी टेम्पू लिया, फिर इंजन वाला टेम्पू लिया, फिर बुलेट, फिर फार्चूनर, फिर लफंडर। आप लोग ऐसे प्रेम बनाए रहो। लेकिन इस साइकिल लौटाई काका का हमरे बहुत बहुत बधाई। हम भैया साधन विहीन आदमी हैं हम सब, तो हम सब यही साइकिल ही से चलबे, जैसे ऐसे चलाए से एक तो गोड़ वोड़ में जौन पीरा होए भैया, सब शांत होइ जाए। 5 किलोमीटर साइकिल संझा सुबेरे चलावे के चाहिए। तो हमरे ये फेसबुक परिवार में, टीम में हमरे गद्दिया साइकिल देखो, ठीक है, गद्दिया। या कहे गद्दी कतना बढ़िया है। और हमरे भैया यमान आगमन होइगा है, तो साइकिल लावे के ताई हमें सबका बहुत बहुत बधाई है। और दुई लाइन कहना चाहित है, बाकी ये हमरे राजेश पांडे भैया और ये सुरेंद्र बहादुर सिंह हैं। सुरेंद्र बहादुर सिंह युवा दिलों की धड़कन है। राजेश पांडे भैया जे कोनो परिचय के मोहताज नहीं है। ये परास पट्टी मझवार से। तो ये दुई जने जब जानिन कि साइकिल लाए हैं तिवारी और मिश्रा जी मिलके लड्डू खाए आए हैं, तो लड्डू खाए आए हैं, लेकिन लड्डू ना आए हैं, नमक पारा जेबी में धरे हैं, अब्बे खवइबे। कमी है, हरनवा नाई बंधाइन जो हरनवा हरनवा यार, नमक पारा धरे हैं, का खवइबे? है नहीं, यही हरनवा। नहीं, हरनवा ही बजावत, ज्यादा हरनवा तो बोटत है। आप लोगन से कहना ई है भैया ना कि फैन फॉलोइंग ज्यादा बढ़ गए, ई सोशल मीडिया का पावर आए कि फैन फॉलोइंग ज्यादा बढ़ गए और सब दूर दूर तक जानत हैं। और जब से अवधी मा हम रील बनायन, जब से अवधी मा हम रील बनायन, हमें बच्चा बच्चा जानत हैं। बाकी आप लोग ऐसे प्रेम बनाए रहो भैया। जय अवधी, जय अवध, ऐसे प्रेम बनाए रहो भैया। बाकी